रोवत हो? आय हमार भैया, का होइ गए? ई कौन मेर दवाई दियो है? अबहीं तक हमें आराम नाहीं भय। अरे हमार भैया, उ पैरासीटामोल रहा, ओका खाए से बड़ी बड़ी बीमारी दूर होइ जात है। हम तो अबहीं तक नाहीं ठिकाने ना, हम देखो दर्द से मरा जाइत बा। ए भैया, तोहे खातिर एक ठो कथरी ले आइत है, उहे ओढ़ लेबो तो तोहरे गर्मी छिटके और बुखरवा तहार भाग जाए। हाँ, अब्बे ओढ़ब, एक तो इतनी गर्मी हुआ बा, ऊपर से का तू कथरी ओढ़ लियो। तू यहीं ओल्ला रहो भैया, अब्बे हम तोहे खातिर दूसर दवाई ले आइत है। जल्दी लेके आओ अम्मा, जल्दी लेके आओ। तोरे सबका का लाग, हमार फुरे तबीयत खराब है? हमार तबीयत तबीयत नाहीं खराब है। अब्बे अम्मा अगर घरे होतिन तो हमें कहूँ जाए वाए न देतिन, लेकिन अब अम्मा घरे नाहीं है। आज तो कुछ तूफानी बनत है। चलो चल के जब तक हम तूफानी करे कुछ सोचित है, आप सबे फटाफट से वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब कर दियो। आज बड़की अम्मा का परेशान कीन जाए, उनके घरे चुप्पे मा फूल और ढरकावन चढ़ाई देई, जौने उन्हें लागे कि टोना टट्टा कई दिहे बा। अब मजा आई बड़की अम्मा के जब छन मन छन मन करिहैं। चलो भैया, अब निकल लीन जाए यहाँ से, आपन काम तो होइ गए। अरे दादा रे दादा, ई क्या मर गवा उखर परा? हमरे मुहरवा पहिया टोना टटका कई के चला गवा दादा, जेकर टिकठी रोपी। हे दयू, अब तो हमार घरा सत्यानाश होइ जाए। ई जे ढरकौना चढ़ाए गवा है, जे उत्तर दक्षिण होइ जाए, जे उछिन्न होइ जाए, फूका गाड़ा जाए। अरे दादा, केहू उत्तर दक्षिण होइ गए, हमरे मोहरवा ढरकौना चढ़ाए के चला गए, केहू देखिस है, के रहा? अरे दादा, एमहा तो अच्छत लवांग फूल और बरओ धरा है दादा। हे टाटी, हे टाटी, तोहरे मोहलवा पे टल्लू ढलतावन टल्हाइन है, टल्लू। आय, भल बतायो भैया, भल बतायो, वह कल्लुआ रहा, आज उन्हें झिनका पूत का छोड़ब ना, आज ओका एक्को करनी बाकी ना लगाई। हाँ टाटी, वटा ठोलियो ना, आज वटा बलब्बल मालियो। हे दुलहिन हे, तू घरा देखियो, हम अब्बे आइत है ओकर कल्लुआ का अकिल ठिकाना लगाए के। आज तो मजा आई है, चली जल्दी से वली जाई, जौने अम्मा के लागे कि एकर तबीयत खराब है, कहूँ हिला डोला नाहीं है यहाँ से। अरे कल्लू, तू हियाँ वल्ला है, हमार घरा सत्यानाश कई के, कहाँ है तोहरे माई? बुलाओ ना, बुलाओ अपने माई का। का भई दीदी, काहे चिल्लात हो तू? अरे हम वैसे नाहीं चिल्लाइत है, अपने पूत का देखो काव कई के आए हैं, हमरे मोहरवा पे ढरकावन चढ़ाए आए, ढरकावन। अरे रहा देती हूँ दीदी, ना झूठ बोलती हूँ, कैसी सबेरे से यहीं परा है, अतना बीमार है। अरे बताए वाले बताए ना हमसे कि वही छगन हुआ है तोहरे मोहरे ढरकावन चढ़ाए का आए हैं। अरे कौन नास काटा तुसे बताइस है कि हमरे छगन तोरे मोहरे पे यहाँ ढरकावन चढ़ाए का आए हैं, जेका भगवती माई हेंगाए लई जाए। वह तुतलहवा कहिस है हमसे कि तोहरे मोहारे पहिया छगन टटका कई के गए हैं। एक तो हमार मूड़ पिरात है, तबीयत खराब है, और तोरे सब करकट करत हो, हमरे मुड़वा खड़ा होइ गए। सुनियो दीदी, सुनियो, देखो हमरे कल्लू के पीरा से छटपटात है। अरे झिनका भतार काटो, हम तहार कुल जानित है, तुहिन टटका करवायो हमरे मोहारे पहिया, और कहती कि छगन हमरे ना हुए। अरे हे झिनका, ई हुए तोहरे कल्लुआ, अब हम गरियाइब सरापब कुल करब। हे दीदी हे, बड़ी बड़कवा हू, तो तहार इज्जत करीत है। जो तू हमरे छगन का गरियाइबो सरपबो और कुछ होइ जाए, तो तुहे हम छोड़ब ना, जाने रहियो। लड़ लियो, तोरे दोनों जनी लड़ लियो, हमार तबीयत खराब है, हमरे मुड़वा करकच करत है दादा। अच्छा दीदी, अब तू एक काम करो, यहीं से डोल जाओ, छगन का है तबीयत खराब, और ओका आराम करे दियो। जब तक हमें छगन बताए ना देहे कि हम टटका किहन है, तब तक यहीं से हम हिल नाहीं सकी झिनका, जाने रहो। माने के परे दीदी तुमका कि तू बहुत लड़ाका है। हे झिनका हे, काव कहियो है कि हम लड़ाका हयन? तुहे पूरे परिवार का भगवती माई हेंगाए लई जाए। दीदी, सराप्यो ना, नहीं तो अब्बे मामला बिगड़ जाए। वाह रे झिनका वाह, बढ़ाए रहो अपने पूत का। कहियो केहू हथवा गोड़वा तूर के इन्हें बैठाए दे, तब लइके हरदी और प्याज मले अपने बच्चा के। जाओ दीदी जाओ तू, बहुत बोल भयो अब, अब जाओ तू। जाइत तो हम है झिनका, लेकिन एक बात जान जाओ तुहू कि जे महतारी बाप अपने लड़कन पे यहाँ ध्यान नाहीं देते, वो बहुत पछतात है एक दिन। हे कल्लू हे, उठो तो तू। एक बात सही सही बतायो कल्लू, तुहिन उनके मुहारे ढरकावन चढ़ायो है? जाओ अम्मा जाओ, तू अपने लड़िका पे शक करत हियो, दूसर केउ आए दू चार बात काव कह दिहेस तुहसे, तू अपने बच्चा पे शक करे लागियो। हे भैया हे, एक मना तो कहत है कि तू ना हुआ, लेकिन पता नहीं काहे दूसर का मना कहत है कि तुहिन हुआ। हे भइया हे, जौन एक बात दीदी कहि के गइन है, उ हम्मे खल गवा कि जौन महतारी बाप अपने लड़का पे ध्यान नाहीं देते, वो एक दिन पछतात है। यही मेर ना किहो भइया कि हम एक दिन पछताई। हे अम्मा, हम्मे माफ कइ दियो, हमही बड़की अम्मा के मोहरवा ढरकावन चढ़ायन है, उ खाली हँसी खरती चढ़ायन है, ओका कौनो टट्टा नाहीं किहन है। और आज के बाद कौनो गलती न करब हमारे अम्मा। और हे भइया बहिनी लोग, आप सब भी ऐसा काम कौनो न किहो कि जौने वजह से आपके महतारी बाप का केहू के सामने शर्मिंदा हुए पड़े।